पतोहू से कही कि जा, तोहार माई बहुत जोर बेराम हई, डोली कहार कइ गई। और डोली कहार कइके गए लइके। जब कइके लइके गए तो वो जौन है, कहारे लइके गए, जल्दी वो सब लइके गए। वो दिन छठ रहबे के, भूखी रहे के रहा, भूखी रही। तो उनके माई दूरे से देखी तो कही कि कैसे जौन है बहिनी, तू आज छठ के दिन माई है, गाँठ देख तू कैसे चली आवत हुआ? तो कही कि जौन है अम्मा हो, हमरे बुढ़ऊ, हमरे सास ससुर कहे कि तहार तबीयत बहुत खराब बा, देखे बदे। कही कि नाही, बेही गोड़े तू जा। अब हियाँ जौन है नाती के बल दई देहे, नाती के बल दई देहे। अब जौन है सगरा मारे पानी पानी खबा। तब वो आवत अही तो कही ओसे, कहरोन से कि चला देर होत बा, इसी चला छठी माई के सगरा वैसे देखत चली। अब आई सगरे के तो जौन है तालाब में देखा तही तो सगरे पानी पानी हलरत बा। और वही कमल के फूल बना वही में, वही ऊपर उनके लड़के पौरत आवत रहे पुरौनी के पाते पे। तब वो जौन है गई वही गाँठ वाठ दिही छठी माई के, और जैसे उ करी तो छठी उनके अचरा में लड़का उनके आइ गवा। अब लड़का लइके तो गई आपन घरे। अब बोला, गाँठ नाही दे रही, वैसे आई, गाँठ देख देर होत बा, गई घरे जल्दी। लइके गई तो कहा बोलावत अही, अब केवाड़ा दरवाजा बंद, चारों ओर खुलते ही नाही ना। तो कहीं कि खोल दा, जौन कुछ किहा ठीक किहे है, लेकिन खोला, हमें छठी माई की गाँठ देख देर होत बा। तब खोले, तब जौन है लड़के लइके आपन गए घरे में, गाँठ दिही, राजपाट, राजपाट। दादी जुटी रहा, मतलब सबके बोलाए बोलाए दे छठी माई के। तो उनके पतोहियो जौन है अपने मन से बाबू, हाथ में चिंटू का। कि तहार माई जौन है हर साल छठ करे तो कुल महुआ, तिली, चावल, कुल जौन है दही दूध सबका देत रहा थी, इनका तौन घरे से निकाल दे। तो कहीं ठीक बा भाई, निकाल देबै। घरे से उनका निकाल देहे। जब घरे से निकाल देहे राजा, वो निकाल देहे बेटौनी, तो गई वो जंगले में, वहूँ उनके घर दुआर बने लाग, वहूँ छठी माई जब छठी आई, तो वहूँ आपन पूजा करे लागी और सबका दही दूध दे लागी, तिली चावल महुआ। अब इनके तो कंगाल एकदम होइ गए, ते लकड़ी बीने गए तोरे, तो जौन है वहीं जौन है उनके देखे घर दुआर बनत, तो कहे कि माई हमहू घर बा, माता जी हमहू मजूरी करी, हमहू कुछ जौन है पैसा कौड़ी दीहू। अब वो तो जानते हैं कि हमार बेटौनी है, तब वो जौन है गई वहीं पूजा करे लागे, तो उनके मेहररुओ कही, मेहररुओ भी आई गई, कहे चला तू खीर दूध भेजो उनके, तो कहूँ तुहूँ खुद गई चौका बर्तन की। तब आई वो, तो सब लेबरे काम करता है, वो कहीं कि ये हमरे मुड़वा हेर दे तू, गई मुड़ हेरत हाँ, ये दिखा रहा है। उनके यही तिल रहा, वह तिल देख के रोवे लागी, तो उनके आस उनके पीछे गिरत बुजुर्ग। तो कहीं कि हम यहूँ तिल, यहूँ सबका देइत है, तो ले हमहिन हई तहार सास, तू हमार पतोह हो। रह भाई, तो भाई मालिक इकट्ठे। बूढ़ी बूढ़ा, तो जौन है महतरियो कही, खिलाओ संझ में खनवा बनाई धई ले छठिया के लिए। और बनवा बा सबेरवा उधर खावे। पूजो उजो के किया तो रात के लकड़ी उकड़ी बनवत रही, बहुत तकलीफ रहे। तो आपन जौन है खाना आना बासी उहे बने के धई दिही। और आई पूजा उजा किही, जब गई तो रात, अब रात में तो सबेरे नहाई धोई, तो उहे बासी खाए शुरू कई दिही। जब वो बासी जय कवर खाए तय कवर उनके लड़के धसा जाए भुईं में, जय कवर खाए तय कवर लड़के भुईं में धसा जाए, धसत धसत ऐसे होत होत जब पूरा ताली टाठी में के खाना खतम होइ गया, तो उनके बेटवा वहीं जौन है समाई गई। अब काउ करें, बहुत यहर वहर पर करी। तो एक दिन बूढ़ा माई कहीं कि अब ऐसा ना होए, अब अगली साल जब फिर छठ होए, तो ऐसे भूखी रही, भूखी रहू, गाँठ दिहू, कुल किहू और खाना बनाऊ ताजा और लइके यहीं बैठू खाए, तब तहार बेटवा के जात मिल जाए। जब ऐसे लखत लखत एक साल जब बीता, तब जौन है वो अपन बनी लकड़ी, जौन है खाना पीना बनाई, गाँठ दी, जल्दी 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 दिन छठ करिए तो घूम आई, गाँठ दी गई। सवेरे की नहाई धोई, खाना बनाई, खाना बनाई और बनाई के सवेरे बैठी खाए वही टाठी में, दुइ टाठी खाना लेके बैठी, वो अपना के को बेटउआ। जै कोर खाए तै कोर धरती ऊपर आवे लाग, जै कोर खाए। जब टाठी खाना जैसे खतम होइ गया खाए के, तब ऊपर आए गए, आए गए तो वो बैठ के खाए हुए रात भर। ठीक है, जब हम ना जाए। चलो।